बूढ़ा, एकरे बाद सारे क भरोसा जिन करा। एकर सारे दही के था गाय पता नहीं, भैंसी के है, गाय के है। आज समय कुकुर खूब बच्चा करेन कि जान कुकुरिन सार दही बनाइ दिन होता। अरे काका चुप रहा यार, जानते हैं हम बिल्कुल प्योर एकदम भैंसी के दूध के दही लाइत है, नाहीं त गाय के ले आइत है, जो हमारे बाबू ना यार, वो ना लेल गहने के बेचत रहे। ए, दही लैला, दही, खट्टा मीठा दही। रुका यार। का बा रे? यहाँ ठंडी पालम के दही ले? तोहार फूफा दही लेइहैं ससुर। हमार फूफा तोहार फूफा न होय। बोल जल्दी। थोड़ा दही भी यार, घरे वाले के दिन होता, खाए खतम कइ दिन होते हैं। अच्छा सर, तोके दीदी खाए जो है, तू अपन देही बनवा, मोटा साँड़ हो। तू बनाया, हम ना बनाई? कम बोला बच्चा, कम बोला, ठीक बा? अगर दही न बेचब, बिहान घरे के दाल, नून, तेल, मसाला कहाँ चले? सरऊ कहवा दाल ना छौकी बा, हम ना खाब। हाँ, तो और का? और का? सरऊ कहाँ से आए, तेलवा मसलवा कहाँ से आए रे? पापा जाथन कामे। पापा जाथन कामे, सरऊ ओसी होए। जब दही बेचब, दही बिचा जाए, तब चलब बजारे, बजारे से अपन घरे के सामान लेके आउब। ई दही ना है भैया, दूध फटा रहा, उहे लेके चलता है बेचे। अब है सारे एक हफ्ता मारब, केउ जाने पाओ, ठीक है? जौन है एकदम पनिया दही हमार। हुआँ चले जानते हैं ना, झूठे बोले कुल, सही रच्चो जिन बोले, कह दे जानते हैं, दही एक नंबर पे एकदम मीठा दही बा, दही एकदम जमा बा, एकदम थक्का है। हम झूठ नाहीं बोले, हम झूठ ना बोले। अरे ससुर, झूठ ना बोलो, यही चप्पलवा कहीं मारब मैं तो काम। बड़का, चला ठीक बा। बड़का ससुर राजा हरिश्चंद्र भा, झूठ ना बोलबे? चला अच्छा। ना बोलबे झूठ? नाहीं, बोल देब। बोल नहीं ससुर, राजा हरिश्चंद्र बना। सरऊ आज जमाना में ना जे झूठ बोलते ना, हाँ, वो सक्सेस बा, जे सही बोलते ना, वो कौनो काम के नाहीं होते ना। अच्छा। ठीक है? ठीक भैया, चला, चला, हाँ, बेचा। चले ना? हाँ। जे भी मिले कस्टमर, ओका अच्छे से दिखाए एकदम पानी मार के। हाँ। कह देना एक नंबर दही मलाई मार के, कौनो कमी नहीं दही हमार, अगर खाबा, बाद में फिर ले जाबा। वाह, हियाँ बोलत आवा, मेहरारू खड़ी हो सुनत बा। हाँ। ए, दही लैला। सैया के साथ मड़ैया में बड़ा मजा आवे रजैया में, दुनू जने चपक के तोड़ देई खटिया। सैया के साथ मड़ैया में बड़ा मजा आवे तेरहिया में। का बुढ़ऊ, खेतवा होइ गवा? ओहो, महारानी पाई गई फुर्सत, पहुँच गयो? हाँ, पहुँच गया। का भा? पहुँच गयो। एक काम करा, जल्दी जा, वो देखा मेड़ कटा बा, जा बांध, जा, जा। अच्छा, हम तोहका आई है मेड़ पिड़िया में बांध दे, अढ़ाई दिए पहुँचे ना, अढ़ाई दिए लप से। ओहो, भवानी को फा जूती पहन के आई हैं, संडिले चढ़ाई ली नहीं, साड़ी लपेट नहीं, जैसे ना तो बाटे अपने जीजा की दूसरे बॉयफ्रेंड से जाते हैं मिले। जीजा खिया, तू तो जीजा के लख मारत रहा था, दहिजरू को नाती ना, सुलुग जाबा तू जीजा के नाम से। सुलुग जाब भाई, ताप ले जानू चली धई के। इतना तेज सर्दी पड़त है, जूता मोजा ना पहनी। तो का करे आऊ हा, का करे आऊ हा? तोहका देखे आए हैं। हमरे शादी नाहीं लागत बाटे, हम एको कपड़ा ला दे, अपने स्वेटरा ला दिलीन, साल ला दिलीन, जूती ला चली आई हैं देखे। हाँ, तो तू खेत भरत है ना, तो भर ला, चला, तू हाथ गोड़ सेक के पहिन ली है। हम खेत भरते, एक काम करा, तू जा जल्दी भरवाई। हम ना जाबे भरई, जवानी भर खटउबे कि ये बुढ़ैया में खटउबे? ना भरबू त ना, ऐसे मारब केहचा हो जाए, फेयर लवली तोहार चेहरा, ध्यान नहीं रहो। हम ई मोलार ओलार मारब, बता देते। इहे तितिया बुधिया खाली काम करत है, जवन जबरवार काम रहा तो ओका नाई कइ पउता। मार बड़का पहाड़ तोड़ धैन बाटू। जोरवार। चल के बर्तन माजा, खाना बनवा, त पता चला, एक दिन खेत भरे पड़ गई त गांड फाड़ के दोना होइ जाती है। अरे राम हो राम, एक बर्तन ला मार दे, बड़का पहाड़ वाला काम है। एक ही बर्तन रहत है। और का रहत है? हाँ। एक भगोना मार दे ही। भगोना देखात तो का, तीनों टाइम चापे चाही, खाली समय समय से मिल जाई। आ निहारत है ना, हम जूती पहन का ही, साड़ी पहन का ही, जीजा खिए जाता ही। जब तो जीजा खिए का करबा? तो जातो नहीं रहतो न, हमरा जी छूटते ने। तहरा जी छूटे, ऐसे कैसे छोड़ी? ए देखा, कप, कप, कप जिन बोल, हमें खेत भरे जानू नहीं। हाँ, तो भरते का, हम तो पूछे ही ना, झगड़ा तू करत है, हम नहीं करत है। पूछे चली ना, एक बैठी मेड़ला पे, पूछे चली आइन। हाँ, तो का चाहत है, आई जाई तोहरे लगा? अरे, हम जानत ही, ते का चाहत है, ते जानत ही कि बुढ़वा के ठंडी लग जाए, बुढ़वा मर जाए। ये ते चाहत ही। का कहा? बुढ़वा के ठंडी लग जाए, बुढ़वा मर जाए, ते आराम से ऐश की जिंदगी जीव। अच्छा, एक बेटवा साँड़ एस पाले है, कहन बोलाए ले तो पीड़ी बहुता काहे नाई? अरे, उहो सार तोहरे कस बस में हमरे नाई बा, सार घूमत बाटे जहाँ मन कहता हाँ। तू ऐसे हइये यहाँ। नाही, तू नाई यहू। हाँ। ए, बुढ़ाई बेरा रंगबाज भई यहीन, जूता पहिन संडिले चढ़ाए लीन है, नाहीं खेते में टहरई हो। अरे, त एक्कई जगह पिड़ियाई जाए, पूरा मेड़वा पिड़ियाई जाए, हलोरत है, हाँ, मछरी मारे बैठे है जैसे। हमार खेत हम चाहो भरी, चाहो पूरा दहन दे, तोसे नाहीं मतलब बाटे। हाँ, तै बोल जिन बस। हाँ, दहना, दहना, दहना। ना दहना। ना दहना पाई। शांत मार बैठी रहो, बोल जिन। हाँ, पिड़ियावा ना बोलब। चली यार, यही ने चौरांचा गड़ाई हमसे। ए, दही लैला, दही एकदम मीठा, दही जैसे अंगूर के रस। काव काका, दही लेबा? अच्छा, तैं सारे एक चीज बताओ, अपने दहियो में अंगूर रस डारे बाटे? नहीं तो। तब सारे का कहते हैं अंगूर के रस? हमार काहे मतलब, जो हमार दही बहुत मीठा हो, जैसे ना एकदम मीठा अंगूर। अच्छा, तो एक चीज बताओ, हाँ। तोका सारे गांव देश में बेचे के चाही, तैं सारे खेते करानी में बेचत है? अरे काका, जनता है ये ना, आजकल ना सबके काम में घाट है, सब जौन है खेत बरतन, खेते में बाटेन, तो हम जौन है ना खेते में जाते बेचत ही। तहूँ के एक चीज बताई? हाँ। आजकल ठंडी सीजन है, केउ दही फही खाए ना, तैं ले जे, के लेत हो दहिया? दही सब खाइए, हमार जौन दही है ना, हाँ। अगर एक बार खा लेबा काका ना, तो एकदम जवान हो जाबा और तोरे सर्दी ना लागे। तोर दही जे खाए ले ना, एकदम बर्फे के नाईं से जाम जाए, मर जाए, जाने? अरे राजू, जनबा है ये न काका, हमरे दही के जौन विशेषता है ना, एकदम जान लगे एकदम मीठा दही है, खाए के बाद ना तोहार खाना खाए के मने न कहे। तोहरे दही के चाहो जौन विशेषता है, हम ना लेब, जाने नहीं, जा, जा। देख ले, पहले देख ले, देख ले। ए बुढ़ऊ, लइ लेतन दहियो, रस बनाई जाए। लइ ले तू न, तू लइ ले। का गरमात हा, लइ काहे लेता ना? अरे काका। ऊखी के रस डाल घोर देबई। काका, हम कहत हई, काकी कहत हई, तो ले लेता ना। हाँ, हाँ। तू अपने काकी के जनता नाहीं, 1 रुपये कमाए धमाए के ना, कुल हमाइन कमाए धमाए थे, खेत अकेले ही भरत ही, बस इनका लइ ले, लइ ले, कुछ नहीं लेब हम। अरे काका, जनता है ये ना यार, अगर दहियो ले लेबा ना, कुछ हमरो धंधा पानी हो जाए। सारे हम ठंडी में हमें मरे के नाहीं बाटे। अरे काका, हम कहत हई, ले ले दहियो, हम बिना बेचे जाब ना। तोहका सारे मारी के जाबे, हम ना लेब तोर दही, भाग। ए बुढ़ऊ, लइ काहे लेता, कहाँ खिसियात हा? का करे ने खिसियाई, चली तोहका सिखरन चबवाई। ए, रुक जा, रुक जा, रुक जा। हाँ। तू दहियो ला चाहे जिन ला, एक बार इनका चेक करा तो। ना, हम चेक ना करब, चेक ना करब। बाबा, मोहना बाबा। ना चेक करब, तैं ले सारे बंद, ले जा। थोड़ा दा मुँह में। मोह बाबा। है, दे भाग। लाई काहे लेता ना? कहत है शरबत बनउबत नाहीं लाई पावत है। चला तोका हम शरबत चोंगा लाई पियाई थे। तोका हम पड़िए देखात है जौन चोंगा लाई पियउबे। तू पड़िए ना देखात, तू भैंस हो भैंस। दहिजरू के नाती तोसे बातें करब बेकार में, देखत है बेटवा कैसे कैसे बोलत है। जानता हूँ काकी, हाँ। हमरे दही खास बात का हुआ है? हाँ। हमार जौन दही है ना, हाँ। वो एक हफ्ता पुराने दूध के दही है। बूढ़ा एकरे बात सारे भरोसा नहीं करा, एकर सारे दही के था गाय पता नहीं, भैंसी के है, गाय के है। आज समय कुकुर खूब बच्चा करेन, कि जान कुकुरिन सार दही बने दिन होता। अरे काका चुप रहा यार, जानते हैं हम बिल्कुल पेवर एकदम भैंसी के दूध के दही लाई थे, नाहीं तो गाय के ले आई थे, जौन हमारे बाबू ना रहे हैं, वो ना लील गहिनी के बेचत रहे हैं, लेकिन हम ई सब नाहीं करित। सारे ये नीन भरे के बर्तन लीने, इतना दही सारे तो नहीं खा लेने थे, हाथी जैसे शरीर बटे, का करी बेचत है? अरे काका, हमरे पाँच भैंस है, पाँच भैंस, हम सब ना एक भैंसी के दूध दही कुल खाई थे और चार भैंसी के ना बेची थे। एक काम को बताई बच्चा, हाँ। हम लेब ना तोहार तक दही, जा, जा अपने अपने रास्ता, जा, जा, अरे जा। भाई, एक बार देखा तो दहियो। ना, हम ना, देखा, ना, देखा। जाए दे बेटवा, जब ना लेही त कैसे करी? हाँ, दहियो देखे में त निक लागत, थक्का खूब जाम बा। ओहिम जब ये खाए ले तुम थक्का जाम बाटे। हाँ, फ्री में दे देही, दहिजरू के नाती इतना दूरी दूरी मेहनत करत ठंडी में, तोका फ्री में दे। तोका दे देही फ्री में। हाँ, हमका दे देही, दे देबो भैया। अरे हम कह दे फ्री में दे देब, हाँ। लेकिन जौन खेतवा भरतन जौन गेहुआ होए, हाँ। दुई बोरा गेहुआ फ्री में पहुँचाए दू हमरे घरा। हाँ, हाँ, ससुर के नाती, ठंडी में जीव हम देत हई, गेहूँ तोरे ही पहुँचाई दे हैं। अरे त हमहू से वैसे भैंसी के चारा खियावत हई, भैंसी के गारत हई, ठंडी में उठ के एका बेचत हई, का फ्री में खियाई देई? ए देख, हम तोसे झगड़ा ना कर पाओ, तै निकल, हम तोर दही नहीं लेब, निकल। अरे काका ना लेबा, कम से कम देख ले एक बार दहियो हमार। नाहीं भैया, हम ना देखा, हम चलते ही अपन काम करे। अरे काका, हम कहते देख लेबा, जब अच्छा लागत ले लेबा। अरे जो हम खाए ना, का कर देखी यहाँ? अरे काका, एक बार देख ले, हमार बतिये माना। रुक सारे, देख ही लेते ही। अरे काका, राजू जौन है, हथवा ना धोया, वैसे हम डाल दिए। तहीं तो सारे कब्बे से कहते, "काका देख ले, काका देख ले", हम देख ले। अरे गरीब मनई दही पूरा बेकार कर दिया, चाप दिया, पकड़ रे, पकड़। जौन है हाथ धोए ना, हम चाप दिया, गंदा हो गया, के लेगा? एक आध लाई तुरंत खाई ले, जानते खाई ले। अरे खाए ले, ले, खाए ले, तोका ना लेके रहा, ना लेता, जौन है ओका कबोधन करता, ओमे माटी पोटी लगाई डाल दिया। तैं सारे 50 नहीं कहते, "काका देख ले, काका देख ले", हम देख ले, और का करी? चला ठीक, जात ही। हाँ, जे, जे, निकर। जा भैया, जा। अरे, आओ। बुढ़ऊ नहीं तो मारा मार, जो है लोभ करिए, 500 के दही। तू सारे चलाया, हमारा इतना टाइम बेकार कर दिया, अब तक हम पूरे खेत में भली नहीं होती। घबरा जिन बुढ़ऊ, घबरा जिन, जौन तू एक गेहूं जौन है तैयार करता है ना, तैयार हो जाए ना, आग लगाई दे। हम ही काटब। जा, जौन करे के करे, देख लिए, देख ले हम, जा, जा। सारे चला ही दही बेचे, ठंडी में दही बेचे, और तो बड़की दही खवा रहो ना, ठंडी में जाम जा, तू मर जा, तू जानू नहीं। अच्छा, ये बतावा, हाँ। तू जानबूझ के ओकर दहियो खराब किहे है? और का, वही सारा कब्बे से कहा, "देख ले, देख ले, हम देख ले।" तोहरे रच्चो जवन है, लाज शरम नाहीं लागत, बेचारे ठंडी में दही 2 मिले बेचत हन, चार पैसा कमाते, नाहीं तू ओकर दही पूरा सत्यानाश कइ दिहा। तोहरे बा बड़का लाज शरम, हाँ? तहार मनसेधू यही ठंडी में जीव देत बाटे, अब उन्हें खड़ी हूँ मेड़ा पे। हे बुढ़ऊ, आजकल के मनसेधू अपने मेहरारू के ना पलको बैठा के रखत हन। तू तो हमका मेड़े पे खड़ी होत देखत ह, जर बुताई जात ह, भरा चाहे जिन भरा, हम जात ही। यहाँ, यहाँ, हाँ। उन्हन मनसेधू ना, उन्हन सारे मेहर बसा रहत हन, जौन अपने मेहरारू सारे गुलामी करत हन, जानू नहीं? दहिजरू के नाती, तू तो ऐसे रहबे कि एक भाव एक हमको चप्पल ना लिया दी, चप्पल ना लिया दी, तो हमार जीजा ले एक जूता दिया तो पहिने तही दहिजरू के नाती हो। अरे, हमें शंका बा, तोर जीजवा सार तोहका पटाए बाटाए। हाँ, पटाए बा, का करबा? जा। जा, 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 लगे रहो, हाँ, जा, जात ही। जा, भाग, भाग। चली यहीं सत्यानाश करे हमरे खेते के। आवा जानते हैं? हाँ। चला वहीं बड़के गाँव चल जाए, हुआँ जौने सरकारी मास्टर हैं, वो पक्का दही लेइहीं। केहू लेवे ना, चला चुप मार घरे। घरे सर ना चला बिना बेचे, ठीक बा? चला। का भैया, का बेचत हा? दही। दही बेचत हा? हाँ। दहियो बहुत पतली बा यार। तो? कितना दूधे का है? ई साँड़े के दूधे का है। भैया, साँड़ का ये दूध दे ले? वैसे सर पूछते ही यार, साँड़ का ये दूध दे ले। गाय भैंसी के दही होत है, कितना दही होत है? हम सोची सही में का तो साँड़ दूध दे ले। तू लेबा कि नहीं लेबा, का बतावा? हम ना लेब बाजिन, ठीक बा? जा तब। हाँ, ठीक, जात ही। जा निकरा। ना ले, यहाँ बकवास करे। चला हो, आवा। चला। लैला भैया, दही लैला, ताजा भैंसी के दूधे के। लाल भैया, बासी दही लैले आवा। सराऊ बासी दही ना हो, ताजा दही आए। अगर बासा दही बोलबा उल्टा सीधा, कौ ले ना। का बा भैया? कुछ ना आए, दही बेचते, दही लेबू? अरे दही तुम्हार फेवरेट आए, काहे ना लेबै? बताओ कैसे रुपये देहे है? दिखाओ, दिखावा। या। जानता हूँ, 80 रुपये किलो दही देता है। अच्छा, 80 रुपये किलो दही देता है, कितना दिन आवत नाहीं रहा? अरे, हमार भैंसी बीमार रहे, दूधवा ना देत रहे, जानता हूँ। तो आज जो है ना, ठिकाई भैंस के तब दूध देबा, लेके आई, बताओ, कै किलो तोहार रहे? अरे भैया, ऐसे कैसे पूछता? हमका पूरा चाहिए, जितना भगोना में ले आ, पूरा। पूरा लेबू? हाँ, भगोना सहित, काहे कि दही हमार फेवरेट है एकदम। जानता हूँ मुन्ना, 8 लीटर दही बाटे, 400 रुपये दही खोई गया और 100 रुपये डब्बा के, 500 रुपये लागे। ठीक बाटे, लेके आवत ही, लावत दा का अपने हाथों में ले यहाँ। दे, दे, दे। जा, जा, जा। हाँ, महकत बाटे। हाँ, जा, तुरंत पैसा लेके आवा। देखे सरऊ कैसे बेच दे। केस भैया, तू झूठ बोला, भैंस की बीमार रही तोहार। चुप रहो सारे, चुप रहो, वो का आवत पैसा लेके। हला भैया, 500 रुपये बाटे। हाँ, ठीक, जानता हूँ। हाँ। अब जब भी तोका दही चाहे बताए दू, तोरे ही हम पहुँचा देब, ठीक? देखा भैया, बराबर दही लेके आवत रहा, नाहीं दही के बिना हम रह नाहीं पाइत। तोरे ही ना, अब रोज हम दही लेके आउब, ठीक है? बराबर एकदम लेके आवत रहा। हाँ, जा खा मौज मारा, जा। देखा, अब हम इतना निक निक दही ले ले है, अब हमरे माई बाबू हैं, हमका और पैसे देही ऊपर से। किस पैसे देही? मतलब ना, जब हम कोनो अच्छा काम करित ना, हमरे माई बाबू हमका पैसा देते हैं। मतलब खुश होइके? हाँ। आज दही ले आऊ ना, तोहर महतारी बाप ना एकदम खुश हो जाएंगे। हाँ, ठीक बाटे। जा भैया, बराबर लेके आया। चला, ए चला। भैया, ए, हाँ। इनका अपन नंबर बोल देना। नंबर संबर जिन बोला। हाँ। इनका ले खुद बताइए, चला। हम ठंडी में अपना तोहरे साथ है। साला साथे ना, वो काम अकेले ना आए पे, अब चलू। चला। भैया, बराबर दही लेके आया। देखा कैसे बेचे हम। हाँ यार भैया, तोहरे पास बहुत दिमाग बा। जानते हैं, अगर वो भैंसी के दूधे के रहे, चाहे कुकुरे के दूधे के रहे, चाहे लीलगाय के दूधे के रहे, कत्थक दूधे के रहे, चाहे साँड़े के दूधे के रहे, हम तबो बेच लेब। कहाँ साँड़ दूध देत है? अरे मतलब देत ना, चाहे जिथक दूधे के रहे, हम बेच लेब, हमरे पास दिमाग बा। हाँ भैया, बात तू सही कहत है। एक काम करा, जानता है, इतना कमाई दही में होत बा। हाँ। जौन कुकुरिया कुल बच्चो ना की नहीं है, हाँ। वही दूधवा गार के चला ले चल बेच लिया जाए। अब भियान से जानते हैं ना, हाँ। जितना कुकुर अपने गाँव में बियान है ना, हाँ। कुल के दूध गार गार, गार गार जानते हैं, हाँ। दही जमा के बेचा जाए। हम ओका खियाओ, तू गारा। हाँ। चला। ठीक है ना? हाँ, ठीक बा। चल जाई? पैसवा हमें कितना देबा तू? किस पैसवा हमका कितना देबा? और का? 500 रुपया पाई सर, घरे के नून लेके बा, दाल लेके बा, तेल लेके बा, जो है मसाला लेके बा, घरे खर्चा कैसे चले? देखा भैया, नया साल आई, बीत गए बा, अपने सेटिंग गिफ्ट ना दे है। कलाकारी जिनकर चलू आऊ। अरे राम हो राम, ठंडी इतना बढ़ गया है। अगर जेकरे ठंडी चाप दे ना, और सुलंड जाए, ओकर ही तेरही हो जाए। चली पहले गोड़ धोई ले तो। बिट्टी, ए बिट्टी, कहाँ रह गया? हाँ बाबू, का वो है? ए बिट्टी, एक काम करा, जल्दी से नहा के चलो, हम गोड़ धोई ले तो। ठीक बा, चला आवत है, धोआ जल्दी। चलाओ, चलाओ, चलाओ। हाँ, ठंडी में ज्यादा चिल्ला उल्ला जिन कर रहा है, सुलंड जाबा जान दही हो। अरे बिटिया, तोहई पता बाटे, हम खेत भर के आवत बाटी। अच्छा। हाँ। ए बिटिया हो। का? का बनाए बाटू? अरे बाबू, आज बहुत अच्छा चीज बना बाटे। अरे अच्छा चीज बना, का बना बाटे? अरे रोटी हम घरे बनाए ही। हाँ। और ना दही एक भगोना खरीदे 500 रुपये मुहाऊ। दही खरीदे हू? हाँ। अरे तहार जांगर जरा रहत का हमेशा, कभो चटनी बने देबू, कभो अचार रोटी दे देबू, आज दही खरीद लिहू। हाँ तो का बताई, इतना अच्छा लागत है, चला वही खा चुप मार के। अच्छा लागत है, चला दे। हाँ, वाह। बिट्टी, लिया तो खनवा। कहा बूढ़ा, तोरन देश भरे ठंडी लागत बाटे, लकड़ी बार ही तापत बाटू। हाँ, त का करी तापी ने? खेत हम भरे ठंडी तोहरे लागत बाटे। अरे, तू खेत भर के आई है, हियाँ बैठे बैठे का मनई के जड़ाते ने आई? बैठे बैठे मनई मरू जाते, किस मरू नहीं है? तू चाहत है हम मर जाई? हम तो चाहते ही तई मर जी, हम अकेले रही, राज करी अपन। हे बूढ़ा, एक बात कही? हाँ। तू कभू हमसे ना प्यारो से बतियाई लेव करा, उहे पहिले बतियावत रहा, अब तो हमेशा जरता ही रहत देख तू के। जवान मेहरारू हो ना, तोसे केहू प्यारो से ना बतलाए जानो। तोहरे कहे ना बतियाए, हमार जीजा बतियावत है। हाँ, तोहार जीजा तोहका पटाए बाटे, उस पटी बाटू, तबे देखित बतलात रह तू, गुपुक गुपुक। तू ऐसे झौझियात रहा था, तो हम अपन मन जीजवे से बहलाई लेत अपने। अच्छा, जा जीजा से बहला, अच्छा मार रहा। बेटी। अरे लइका आ गए बाबू, इतना भुखाई गवा, हाला खा। ला खा। हाँ, ला। करे तोर आँख फूटी बान्हर नहीं का रे? का भा बाबू, का भा? अरे दही न होई, माटी है। अब बतावा, वही दही हम उन्हन सारे बेकार करे, उन्हन सारे लेके आई दही, हमरे घरे बेच देहन। ए बाबू, तू बुढ़ा गया, तारा फ्यूज होइ गया बाटे, देखा दहियो कलरवा ऐसे बा। कलरवा ऐसे बा, कहूँ आँखी देखे नाहीं बाटू, जवन पावत हू ठूस लेत हू, ई दही न होई, माटी है, पूछ अपने माई से। कहो माई। अरे बिटिया, तू ना जानत है, दुई मिले आए रहन बेचई, इनका उन्हन कहेन धाँय धाँय कहत रहन, "लइ ले काका, लइ ले काका।" ये गुस्सा के मारी ने उही में पूरा माटी मिलाई देहे रहन है। अच्छा, देखा हे बाबू, उन्हनो मनई रहन, हमार दही फेवरेट रहा, लइ नाहीं पाए रहा उही। अरे ठंडी में के दही खात रे, ठंडी में जे दही खात ना साफ हो जात है। हाँ, तो तू का चाहत ह? ना खाई दही? दही तोर फेवरेट है, ले भतेलो खा ले, पकड़, पकड़, खा ले, हम ना खात। अरे बाबू, एमे घिउ बाटे, एकदम देसी वाला है, खा रच के। आपन तै घिउ, आपन दही अपने लगे रखो रहो, हम ना खाए, पकड़, हट। ना, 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 ही खा। अरे, तोका समझा दे, हम ना खाब ना। ना खाबा? हे बिट्टी, हाँ। रहा दे, खेते में काम करत करत ना एकदम बौराइ गए हैं, बौराइ, जैसे बरधवन बौराइ जात हैं, कूदे लागत हैं ना, वैसे ये सबेरे से कच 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 मार दे हैं। हाँ, तो बौराइ गई, बौराइ गई, तोका खिया के, खिया दिन हाथी थी, हो ये हाथ को। हाँ, जा जिन खा, समझा, हम तो अपन ही से खाई लाई, माई तोहर प्लेट में रखे जाए, खाई लू। ला खा, ठूसा हाथी हो जानता हूँ, हम जाते फिर खेते में, ला पकड़ा। रोटिये खाई ले, पानी मंगाई देते, पी ले। ये सोखई खाई, सोखई। अचार मंगाई दे। तहार से एक जांगर जरा बाटे, बैठ बैठ के तब तक तापत हूँ। अचार मंगाई दे, ना कहा नून मरचा मंगाई दे। ना नून मरचा खाब, ना तहार अचार खा, पकड़ रोटी ते पर खा। जा, जा, सौतनिया बनाए होए ना, वहीं जाबा खाए के अउबा। जाब त हवाई। हाँ, जा। जा। खाली हमारी जा, बियाने ना बने के, जा। जाब त हवाई। हाँ, जा। अच्छा, माई बाबू नाहीं खाए ला, तोहे रोटी के हम ना खा बिटिया, हला लइ धैयावा। काहे ना खाबू? अरे लइ धैयावा, दहिजरक नातिन एकदम करेजा हमार पकड़ जा रे बा, बोल बोल के सबेरन से जरा तब देख के जूता मोजा पहिने है जवन। अच्छा, कहाँ गए रहो जूता मोजा पहिन के? अरे खेतवा भरत रहन ना, वही खेतवा में गए रहे देखे कि केतना भा केतना नाहीं, तब से गरमान हन दहिजरू को नाती। अच्छा ला खाए ले तू ना। हम ना खाबई। अरे माई, दहिया एकदम देसी है, एकदम नंबर वन में खाई दे। अब है खाए लेब ना, तब दहिजरक नाती कहे, अपने तो खाए लू रही है भाई, अबे तक हम खाए ना है, ऊपर से खेते में कामो करत ही। ये देखा हे माई, हमका भले बहकात हो ना, 20 रोटी खाऊ हम, देखे ना क्या? अच्छा ले जी धरा। हाँ, जात ही। हाँ। कहाँ सढ़ुआइन, कहाँ? जीजा नमस्ते। खुश रहा, खुश रहा। तोरे घर ही जात ही जीजा, और कहाँ भट्ठे कोलियम थोड़ी ना चली जा। एक बात बतावा। हाँ। दीदी तोका बताइन नहीं हम आवत ही? नहीं, वो तो हमें कुछ नहीं बताइन है। हम दीदी के फोन के बताए रहे, दीदी आज आवत ही। अच्छा ठीक है, और सब ठीक है ना? कुल ठीक हो जीजा, अपन कहाँ? अपना सब ठीक है, ये ठंडी पाला बढ़ गया है। अच्छा, हमें ले ही ना आवत रहा का? ना, ना, हम खेते को ओर जात रहे। अच्छा, खेते को ओर? हाँ। जीजा मजे के बुढ़ाई गया तू। हाँ, का बताएं, उम्र समय हो गया है। खाए के लेकिन पावत हा, गदराई गया मजे के। हाँ, जितना खाए पावते तो हम जनता ही है। काहे नहीं पावत हा? ना, ना, पावत ही, पावत ही। पावत है ना, टाइम टाइम से पावत है, और का चाहे? टोपी ओपी लगा ले लो, ठंडी से बचाव करत बाटू। अरे जीजा, ठंडी से बचाव ना तो फिर कैसे होए? अबे जानता है, हम बियाह अपन करे का जीजा हो, अगले साल अपन बियाह करता ही, कुछ पैसा कौड़ी देवा कि नहीं हमें? हमसे बियाह करबो? तोसे का करे करब, पगलेट हा का? मतलब, हाँ, दे पैसे कौड़ी। कुछ पैसा वैसा दे दिया, और हमार ख्वाहिश आई ना, हाँ। हमें इन्वर्टर हमारे घरे में लगवाई दे, हाँ। इन्वर्टर? हाँ, हमरा ससुरे में। हमरे घरे बिजली आबे न करी, तोरे ही इन्वर्टर लगाई दे भाई। का जीजा, मतलब सरुआइन से कंजूसी? अरे नहीं सरुआइन, मजाक करते, तोका भी इन्वर्टर ना, जनरेटर लगवाई दे भाई। जनरेटर की जरूरत नहीं, इन्वर्टर लगवाई दे, वही बहुत बड़ी बात है। ठीक है, ठीक है। हाँ जीजा, खाए पिए हाँ सबेरे से कि नाहीं? का बताई हम, हाँ, खाए बाटी, खाए बाटी। खाए बाटी। हाँ, हाँ। तंदुरुस्त देखाता है मजे के। तंदुरुस्त बाटे? हाँ। हड्डी हड्डी बची बाटे, कुल मांस मार गल गई बाटे। अबे कहाँ मांस तोहार गल गयो, अब कुल तो गदरान बा मांस तोहार। कुछ कालीन बाटू में पन्निये में। एम्मे? हाँ। अरे वो कुछ नहीं, दीदी बरे ले है अपने ना सेब। हमें भी ना लेके आओ। तोहाई बेरे तू का खाबा सेब जनता, हाँ? मनसेधू के सेब ना खाई चाहे ना, मनसेधू ना कठुआई जाथिन, मेहरारू खाई चाहे मेहरारू के। अरे तहार दीदी वैसे हमार खून चूस चूस हाथी बहिन, कवन उनका जरूरत बा सेबे के? अरे उनका जरूरत बा सेबे के, तू उनकर बतिया नाहीं समझता। हाँ। हमार दीदी बेचारी देखे वीडियो कॉल में ना एकदम पातर टिटिहरी होई गई बा, और तू देखा भैंसा नियन मोटाना। दीदी खियाओ कुछ दिन ना, हमार दीदी मोटाई जाए। अरे और टिटिहरी ना, नकली फिल्टर लगाए रही हो, यो हाथी भई बाटे फूल के। त, मतलब वीडियो कॉल में फिल्टर लागत है? हाँ। अच्छा, तो चलो जीजा घर हमें छोड़ देता। नहीं, तू चला, हम आते घरे मुलाकात हो, चला, चला। बतावा ला, पैदल ही चली आवत है तोरे हुआं से उतना दूर, लेकिन तू हमें गाड़ू से ना लियावे आया कि चली सहुआन के लाई ले। अगर तहार दीदी हमें बताए होत ना, हम तोहके हेलीकॉप्टर लेके आइत। अरे जीजा, बाइक लियाई नहीं पाते, हेलीकॉप्टर के औकात कहाँ बा तोहार? ठीक है, ठीक है, चला हम आते घरे मुलाकात करते, और पानी खेत कट जाए। हाँ, हाँ, जा, जा। ठीक। का बताई एक हरामजादी के, एक तो हमार दिमाग वैसे खराब कर रही, एक तो अपन बहिन बोला लेस, दुनू मिली मिल हमार खून चूसी, एक तो खर्चा में खर्चा ठंडी में, एक कई घर बाटे कहाँ रही कौनो, कुछ समझे न पावत बाटी, बाहरे हमें सोए परे, काऊ बताई, चली खेते में देखी हम।